देखी देखा पाप, देखी देखा पुण्य, हमार धंधा चौपट करे कत्ती अइसन कुल रचना रची हैं। अब बताओ, इन्हें कवन जरूरी रहा बुढ़ौती में इन्हों सिलाई मशीन ले आवा पतोह के झारे? दुइ पैसा हम पावत रहन, घर के खर्चा चलावत रहन, हमार देखी देखा ये हमार मारी कुल चौपट कइ दी धंधा पानी। हे, हे, ढेर हमें सुनायो ना, जानी कि नाई, काहे तहार धंधा चौपट कइ दिहन, तुहू खोल लियो, हमहू खोल ली। कहो सासू अम्मा, मने ई बताओ, घरहिन दुश्मन बनी बैठी हो तू। हम सिलाई मशीन लई लिहे रहन, आपन वका सियत फारत रहन, गाँव गड़ी मेहरारून का धंधा चमकाए लई गए रहन। अब हमार धंधा चौपट करे के नाते हमरे झारे तू लई आयु, अब हमार गहकी कुल तोहरे लगे भागत है। कवन जरूरी रहा बुढ़ौती में तुहे ई कुल करे का? काहे हो मने 1 रुपया के काम लागे अब्बा तो हम तुहसे मांगब? और तहार काहे मूड़ पिराए हो पतोहा, हम अपने भतारे से मांग के पैसा मशीन मंगाएन है। हाँ तो कौनो जरूरी है घरहिन खोल लिहू तुहू? उहे तो हमहू कहित बाटी कि मने हमार धंधा हमारी चौपट कइ दिहू। हम कमा घर के खर्चा चलावत रहन, नून रोटी आटत रहत, मुँहमा नाई तुहा कली रहा। मैया रे मैया, अरे दादा रे दादा, ई कौन बात भई? मने वही चौराहा पहिया देखी तो दुनिया मनई दुकान खोले रहत, तो का केहू धंधा चौपट हो जात है, वही सबका चलत है। बाप रे बाप, मने 15 दिन नाई बीता हमरे झारे गई, एनहु मशीन लान लिही। और मने बूढ़ा तुसे खिसियाई है बुढ़ौती में, के तोहरे ऊपर विश्वास करी? कुछ हुए, क्यों ना का तो सियाइबे करिहैं। जेकरे एक दाई ने 70 दाई गरजोइते हमसे सियाई। तो का जाना छू हम विदेश से सिलाई सीख के आए, विदेश से। हाँ, हाँ भाई, बाप बेचत रहा प्लास्टिक लोहा टीना और तू बनत हू अपने आप का बूढ़ा सोनाक्षी सिन्हा। और एक चीज बता दी थे, आजू के तारीख से दियो कान खोल के सुन लियो, जानियो, आज से हमार मशीन कर रहो ना, और जत हो हमार मशीन कर रहो, तो ये मशीनिया उठाए के दई मारे मुड़ो तोहरे, बजड़ी जाबू वही तरह तुम्हें सी दिया। सासु ना ये सौती होई गई, जवन सासु पतोहे के देखे ही मेरे जरा में जानो सौती हूँ। ये बूढ़ा नहीं के कुल हमसे दाँज भिड़ावे नहीं। मने बताओ, हम उतरी रहन, इनके आगे के उतरी रही हमरे आगे, जौन ये पतोहे के दाँज देती। तू ना बुढ़ाबू कहियो, तोहरे हम जुआनी में आग लगाए दिया, हम तोहरे बुढ़पो तक जी जाई तब मजा आ जात। चुपाई मार के हम आपन बर्तन माजे दियो, और जौन आपन धंधा पानी चमकाए ही, उ बुढ़ौती में तोहरे मान का नाई है सीन मशीन, समझू कि नाई, ओका बेच बिकिन दियो। और हम चार कपड़ा सियत रहन, घर के खर्चा चलावत रहन, हमरो चौपट कइके बैठी हो, अब ना तोहरे लगे केउ आई ना हम रही। फ्यारी बौरापन किहिस, मने बताओ दादा, गौवा जौरम दुकनिया खुलत है, बजरिया मेलवा जात है, देखत है, 72 मनई खोले रहत है, तो का उहे चीजिया तेकर नाई बिकात? बढ़िया हो बगलन से बात करे, हम आपन धंधा नाई बंद करब। अब बुढ़उओ वैसे रहे, एक टुआ के कहीं तो दिन मशीन आन दीन, नाहीं कहूँ तब हमार भतरा कहूँ तहार भतार हो, तहार सुनी। हमार बुढ़वा अम्मा महान तो मशीन आनिस, हमें खूब पता है कितना तुम्हें मोहात हो। नाई जाता तोहरे माइस चब दे, तोहरे मुँहे लागब बेकार है। माजे धोइली हम आपन, मारी नरक कइके हमार धई दी। ये बूढ़ा नहीं के मरे के टाइम पर मशीन मंगाई ली। आज आस्टर मास्टर होती तब तक कहिए नहीं रिटायर हो गई होती, 60 साल, 62 साल पर रिटायर ही हो जाता सरकारी नौकरी। ये बूढ़ा चल ही बुढ़ौती हम जवान बना। ए हम बहिर ना आए, हम कुल सुनी था बाहर। अरे दादा सुन ली बुढ़िया, बढ़िया ही कर रहा थी हमार कुल देख दिया। हाँ, कुल रंग का डोरवा तो मंगाए है, खाली गहकी आना शुरू हो जाए बस। अरे ई का हो बाबू, मने हमार मचन में तू डरबो मर्दवा, दिनो जरा में चढ़ी के बैठा हो। अरे रहाई दो, हम अपने रात बिरात कत्ती बनवाए है। तो का बा, तोहरे मचनवा बैठ गए, तोहर मचनवा खियाई गए का? हे, हम तो सुनी थो तोहरे घर में दुई दुई सिलाई मशीन आई गए। हाँ, ठीक सुन्यो। मने तुही बताओ हो काका कि हमार मेहरारू जवान जुहानी बा सिलाई मशीन मंगाई रही, गाँव भरे कपड़ा सियती रही, तो हमरे महतारी कवन जरूरी रहा हमरे मेहरारू के झारे बुढ़ौती में सिलाई मशीन मंगाई है? आय? बताओ, अच्छा गलत किही है कि नाई किही है? आय? चार पैसा हमार मेहरारू पावती रही, अब ओकर बंद होई गए। तोहरे मायू का कहे, अब अपन उमर समय नाई है तो पतुआ पहिने, ओढ़ाए, अढ़ाई करे, सिलाई करे, चाहे जवन करे, अब छटपटाए बूढ़ा बुढ़ौती मा, हैं? अरे अपन बुढ़ौती है बैठी रहे, नाई तो अपने जमाना में नाई अपन शौकवा पूरा किही तो पतोहियन के जमाना में करा चाहत ही का? हाँ, वही में की हुआ। अच्छा बाबू, अब उतरी जाओ, नाई मचाना जाई टूट। अरे ऐसन कहा तो जैसे जान पड़त है कि हम हाथी वाथी होई बैठी गई, तू हमसे तगड़ा हो, सूतत हो तो नाई टूटत, हमरे बैठे टूटी गए। अरे मर्दे हुई वरिया टेवका लगा खुरवा बांधे का कसी के। रतिया भर हीला है आज सूता रहन। एक तो इतना नजदीके मचाना बनाए हो और ऊपर चाहत रहा। अरे कितना ऊपर चाहत रहा? अरे चंद्रमा से एक बित्ता नीचे बस, कि जने सुततो मजा आवत सबसे ऊपर रहते हो। सरऊ बुरी बकऊ, तुमसे होशियार तो तोहर महतरिये ही बुढ़ौती में तोहरे मेहरारू झारे सिलाई मशीन लइया। तोहरे तो और नहीं कौनो अकिल बुद्ध है। लाओ हम उतरी जाई, नहीं तो ऐसा हम और सरपो। हमने हाँ, कौन बेजा कही था? मने तू कहा था चंद्रमा से एक बित्ता नीचे, कहूँ इतना ऊपर क्यों मचाना बनावत हो? ठहरी, अब हमरे घरा, तोहरे घर बांस लकड़ी नाय नाय बना के दिखाई दी। जाई हम रसरी लाई बान्ही, तोहरे फेर हम परा रहब तो आजो हमार मचाना हीली रात भर। ये कहाँ चल दियो दोनों जनी? जोरा झंडी ली है। अरे जीजी, तू नहीं जानत हो, ढेबरुआ मेहररुआ सिलाई मशीन मंगाई, जाई तो वही का दिए साड़ी में फाल लगावे। और हम जीजी जाई तो वही का दिए ब्लाउज सिए। अरे तो ढेबरुआ मेहररुआ सिलाई मशीन मंगावे, ढेबरुआ मइयो मंगाए ही। तो ढेबरुआ के माई से सियाइबो तोहरे लोग कि ढेबरुआ मेहररुआ से? हाँ, ढेबरुआ मइयो मंगाई ली सिलाई मशीन। हमहू आज सुनी थे जीजी तुमसे। हाँ, पतोहिया मंगाए रही, तो ससुइयो मंगाए, बनहु सुनी थे सियत फारत ही। तो कैसे सियबू तोहरे लोग? वनसे कि वनसे? नहीं बाबू, हम तो हमार ब्लाउज की बात हुए, हम तो सियाइब ढेबरुआ मेहररुआ से। केनू बुढ़िया दादा खराब वराब कइ देता। आज चलो चली है जीजी, चलो तुम हमरे दुनिया से हटाई आन के घरा तक। नहीं बाबू, जाए खा मैं आज बैंक, पैसा नहीं है घर में, को किच्ची वो डरियावे खा बैंक बस। तब का करे जीजी, बैंक के संग के हम जाबू? चली जाओ, एटीएम वाला का वैसे निकाल नहीं लौती। और का बैंक में जाबू, लाइन लगाइबू घंटा भरे। यह बतिया सही है। हे जीजी, तब तू थाह पायो है कुछ? ढेबरुआ माई मने बढ़िया सियत है, मने हमरे सड़िया फल वाला बढ़िया लगाई है। अब का जानी बहिनी, सुने ना है कि ढेबरुआ मेहररुआ सिलाई मशीन मंगाए रही, तो के फिन सुनाए परा कि ढेबरुआ मइयो मंगाए रही। अब के नीक सियत है, के बेकार, का हम ना जान पाइत है। आओ चली हो ललका जीजी ना, चलो चली वही ढेबारू मेहरारू दइया आवा जाए, उनके मांग नाई दिया हुआ जाई, चौपट कइ दी है, के बेकार उकार कइ दिया तो बर्बाद हो जाई, हमार तो ब्लाउज पीस हुआ जानते हुए इतना महंग। आओ तब हमार सड़ियो तो महंगा है, कौन कही हमार सड़िया सस्ता है, 2000 का साड़ी हो बहिनी। वह तो। हे चाची, तोहार पतोहिया कहाँ ही? हाँ, हमरे लोग कौन से काम है? अरे का करबू हमरे पतोहिया का, हेन्ने आओ, हेन्ने आओ, तनी कत्ते आओ। हाँ, का हो? अरे कहित है कि हमरे पतोहिया से ना सियाओ, हमसे सिया फराई लो तोहरे लोग। काव काव ला हियो? नाही बाऊ चाची, केन तू बुढ़ौती में बेकार उकार कइ दियो तो। इतना सुंदर ब्लाउज पीस देखत हियो। हई जौन गोल्डन पट्टिया है, बहिया पर रही, बाकी गुलबिया गुलबिया पूरे देहिया ब्लाउजिया के पिसिया रही। अरे अब इतना नाड़ी है कि इतना नहीं जानत। जौन बढ़िया सी दी कि पूछो ना, हम विदेश से छोटइये पहिया सिलाई सिखले रहली। या चाची, तो हमारी ना हो सड़िया फलवा तुही लगाई दियो। कितना लेबू देबू? पैसवा कितना लेबू? तो हमहू दे दी कहो ललका जीजी, कहा थी विदेश से सीखे आई, तो दई दियो जस तहार मना हुआ, हम तो बाबू नहीं दिया। तू देबू तो हमहू नहीं दिया। हेलो ना चाची, हेलो ले लो ब्लाउज पिसिया, अब कौन डिजाइन सीबू? अरे अब डिजाइनिंग कवन, लभर कट सियबू कि सब कट सियबू कि चमर कट सियबू, कवन कट सियबू? हम कुल कट सी लीत है। हे ललका जीजी, लभर कट कवन मेर हुए? पूछो नहीं। कहो चाची, ई लभर कट कवन सिलाई कट हुए? अरे लभर कट का मतलब वहीं पिछवा दिल बनाए पिठिया पर, ओकरे बाद वहाँ तीर खोस दिया, उ लभर कट हो जाई। तब ठीक है चाची ना, हुआ लभर कट वैसी दिहो। कहा ललका जीजी, दिल उल बना रही पिछवा तो पिठिया नीक नहीं लागी? डिजाइनदार तो नीक लगबे करी। तो कितना लेबू डिजाइनदार ब्लाउजिया? देखो भाई, सदके का लीत है 80 रुपया और डिजाइनदारवा का लीत है 150 से 250। अरे तो कुछ कम कइ दियो चाची, तो तुही सियावा करब हमरे लोग, तोहरे पतोहिया से नाई। चलो ठीक है, अच्छा तोहर ब्लाउजिया 250 से का हम 150 में सी देब, ठीक है? और चाची फलवा? ये तो बुढ़िया हो, देखो ई कुल हमार गहकी रहे, हमार कस्टमर छीन ली। देखत हो सब है, इनके लोग हमसे सियावत रही, अब हमरे बुढ़िया सियावे लागी। चाची बताओ ना, सड़िया कितना लेबू फलवा लगैया? 40 से 50 रुपया ली था फलवा लगावे के। चलो तुमसे ना होई 40 से ले लिया। तब लियो चाची लगाई दियो। हेलो चाची, तो हमहू आपन धई दी थे झोरा झंडी, हमरो बढ़िया सियो लेकिन। हाँ हाँ बढ़िया सियो। अरे तोहरे लोग इनसे का करे सियावे लागू? कहो बूढ़ा, बुढ़ौती में तोहरे आँखी में चश्मा लागे के चाही। अब तू चली हो इनके लोग का कपड़ा सिया, मने चौपड़ के धई देबू कि नाई? के कही सा, ए, कुल हमार कस्टमर रहे, हम इनके लोग का सियत रहन, जानू कि नाई, कुल हमार मनई त नहीं रहिन। हे, बहुत उकरे हो ना, जानू कि नाई? हैं, उनके लोग हमसे सियावा चाहिए तो कहू रोक लेबू तू का हो? चाहे तुमसे सियावा, चाहे हमसे सियावा। तुमसे सियाइए तो हम नाई रोक पाइब, हमसे सियाइए तो तू नाई रोक सकती, समझू? अरे तोहरे बूढ़ा कहीं कि हम सी दिए भाई, हमारा हमरे लोग कहीं तोहरे बूढ़े सियाई ली। तू बूढ़ा कैसे तैयार भयो, कैसे तू तैयार भयो उनके लोग का कपड़ा सिए का? जिंदगी भर सियत हम चली आयन। हे चली हो ललका जीजी घरे। हाँ, आओ दादा, भाग आओ, उनके सास पतोह झगड़ा ना बाझो। कुछ जान पायो कि नाई हो ढेबारू बप्पा? अरे तोहरे ससुरारी बहुत बड़ा कांड होई गयो हो। कांड है हमरे ससुरारी खबर लाग गए तुहैं? मर्दवा, तोहरे ससुरारी कांड तुहैं खबर है नाई लाग? कवन कांड होई गए बाऊ, नाई जान पायन कुछ। यह साइत हमार मेहररुआ सिलाई मशीन लई है बा पतोह एक झारे, तो कर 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 दिना रतिया दोनों में होल करत है, तो बाहर एक बात कुछ हम जानी सुनी नहीं पाई था। अरे मर्दवा, तोहरे ससुररिया में आए रहे कुल लड़की देखे बियाह तय करे कत्ती, तो लड़कवा लड़किया के ना पसंद कइके ओकरे महतरिया के पसंद कइलिस। ओकरे बाद आओ देखिस ना ताव खींच के मोटरसाइकिलिया बैठा के लेके चला गए हो, और बुढ़ियो खुशी खुशी चली गए, मनो जवानी रही महतरियो। अब लड़किया के ओकरे बपवा के रोए रोए मने जान जात है। आजकल जानियो तो नाई मिलत कि महतारी बिटिया हुए, दोनों जब सथवे बाढ़ी जाती और जब दोनों जनी समीज सलवार पहने लागत थी तो अंतरन मिलत अब के जमाना में हो, कोनो बड़ी बहिन लागत थी, कोनो छोट बहिन, महतारी धिया लगबन करती। जमाने ऐसा है तो का करबो? सही कहो। हे देखो ढेबारू बप्पा हियां गप्पा लड़ावत हन के घरे बलबा ठना है। अरे का होइगा हमरे घरे? अरे ढेबारू बप्पा तोहरे घरे, तोहरे पतोहिया में तोहरे मेहररुआ में होत है कर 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 कर। जाओ बाबू, सास पतोह में ठना है हो। का बताई, का ना बताई, कहूँ 2 मिनट हम ठाढ़ ना हो पाई थे, जाई देखी का होत है। कथो, हमरे झारे सिलाई मशीन मंगाई ली, तहर महतारी आपन धंधा चमका ली, हमें गाँव के पूछता ना आई है। अब कही थमा मान जा, तू बंद कर दो ई कुल। अच्छा भाग यहाँ से, हमें दिमाग लगा के सिया फाड़ दे, जानू किराए काहे बंद कर दी तोहरे काहे पर, 1 रुपया तुमसे मांगब रोज का? ई का हुए, का हुए, कमर रयाल तोहरे लोग ठाने रहती हो, हो? मने ससुर जी देखत हो ना, कौन जरूरी रहा बुढ़ापा में दुई कौर खाक परी रहती, सिलाई मशीन मंगाई ली। अब हम जवान जवान बाटी, आजू से हमार धंधा चौपट कर दी, हमार पूरी जिंदगी परा है, तो बूढ़ा मर जाइए 10 साल में। हैं, 10 साल थोड़ हुए, 10 साल में 5 लाख रुपया कमाई लिया। का बताई बुढ़िया त कचाहिन मचाक सिलाई मशीन का हमसे मंगवाई ली है कि रोज कर कछुआ था घरे। अब बप्पा तुहूँ अम्मा के उमिर नाई देखे हो, हैं? करे ढेबरुआ सारे, ई बता कि हम उनका उमिर नाई देखेन कि तैं हमार उमिर नाई देखत बाटे सारे, तो जो कमावे धमावे करते तो हम का करे ऐसन करी, हैं? का करे ऐसन करी? खाई लेते गाँव भर में घूमत थे, तब हम बुढ़ौती में मशीन मंगाओ का कि जब बुढ़िया कचवाहिन मचाए बतला मंगाई दी। ससुर को तू लइके होते हो तो काहे सोबे करत? अरे तो कौनो जरूरी है, ये नाहीं चार पैसा कमात रहे तो हम तो कमात रहन, हमार धंधा चौपट के बैठ गई। देखत हो बुढ़ऊ, इन्हें के समझावे, अच्छा ही बताए दो, तू ही बताए दो। वह तरकरिया खरीदे बजरिया में जात हो, 10 मनई वह तरकारी बेचत है, तो का सबके नाहीं बिकात है? तो वैसे इनहूँ अपन खुर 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 निकाल ले मशीन सिया, हमहूँ सी, कवन ऊ है। घर या दुकान बनाई ही, घर के बात अलग है, दुकान की बात अलग है। चली जाओ हमरे लगा से, ऊपर पर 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 ना करो, मसिया फाड़ दे जानी कि नहीं। अब बुढ़ऊ इन्हें डोला ले जाओ, नाहीं तो अब इन्हें हम खड़े सी देबे तरह। देख लो, कलिए से ससुर जी ऐसे हमसे कहा थी। मने बताओ बप्पा, मने कपड़ा सी जात है कि खड़े मनई सी जात है? हमरे मेहररुआ काची सी दिया, हमको अच्छा नहीं जानित। जाओ वहीं लड़ो निपटो तोहरे लोग, हमार खामखा ही दिमाग खराब करे रहत हो। ई बुढ़ऊ बड़ा होशियार है, फसनी फंसा के चला जात है, नाहीं कि डांट दे इनके लोग हट जाए से, आपन जान बचा के निकर दिए। बुढ़ऊ होशियार है, तोहरे मुंह पर तहार वाली, हमरे मुंह पर हमार वाली, ऐसने मने पैठारी कहूँ नहीं लागी। आओ भाग जाओ कठरी में, दिमाग सही रखो। का भइले जीजी, काहे उदास बैठी है? कुछ होई गया, कुछ पिरात है का? नहीं रे ललकी, कुछ नहीं पिरात उरात है रे। हम तो लुटि गए, हम बर्बाद होई गए। हाय रे दादा रे दादा, का होई गया हमारे जीजी? काहे लुटि गए, बर्बाद होई गए, कवन बात होई गए? अरे ललकी, का बताई, वही दिना तोसे कहत ना रहन बैंक जाबे, तब वह एटीएम वाला के गए रहन रुपया डरियाबे। अब हम मामूली कुछ जानबे नाहीं करित, पढ़े लिखे नाहीं है जब, तो एक ठो वही लेवंडा खड़ा रहा, हम कहेन, "हे रे है बाबू, हैया हमरे एटीएम से हमार पैसा निकाल देते।" अरे मोरी मैया, तब जीजी? तब का बोला, कहिस कि वह जो नंबरवा कानी का लगाओ, होत नहीं है नंबरवा डारो, तब एटीएम हम हियाँ कमवा करा था पैसवा, तो वह नंबरवा कागजिया पर नोट करा रहन जिनको एक बप्पा से, तब बहुत दिन से लगा धरे रहा करत रहन, वह कागदा लइ गयन, तब मने मांगिस तब निकाल के दिहन ओका परसवा में से। अब उ कागदा का नंबरवा नोट कइ के हमार एटीएम से पैसवा निकालिस, कहिस केतना निकाले का? हम कहन भैया 5000। हाँ तब? तब इतने मैया जानत रे ललकी, 5000वा निकाल के हमें दइ दिस, अब एटीएमवा बदल लिस रे, आपन वाला हमें दइ दिस, हमार वाला लइ लिस। और जौन कागदा रहा, ओकर नंबरवा दहिजरा पुतवा मुँह जबानी याद कइ लिस, और कागदा हमें पकड़ाइ दिस। और जो हम हरिया आए, त्यो 1 लखवा रुपया डरियाइ लिस। हाय रे बप्पा रे बप्पा, बड़ा नुकसान होइगा हमारे जीजी तहार। अब का करी रे, तब से ऐसे खुमच खुमच है जिनको बप्पा से मारे डर के बताई तो ना है, जो तो बताई तो बहुत बोलिया। आ जीजी अब वाली है, जब ना पढ़े लिखे है हमरे लोग, अनड़िए है, तो धोखा तो खाइन जाब कहूँ ना कहूँ। वह तो कही था, लेकिन तो जीजी नाहीं बतैबू तब्बो वह जानी जइहैं जानियो। मने खतवा महिया मर्दवे ताड़ा करत है, केतना रुपया बचा, केतना नाहीं। ऐसे कानी का बोला, ऐसे मोबाइलिए महिया देख लिया करत है। अरे वह पासबुक लइके जात रहन, लाइन महिया ठाढ़ होइ जात रहन, जब नंबर आवे तब पाई जात रहन, उ नीक रहा। वकील तो यस तो ठगाई गए, बहुत बोली है हम्मे। हे ललका जीजी, आ चलो चली बेलौजी पिसिया लई आवा जाए। अरे दादा, तू तो जीजी मुँहो नाहीं निहारे थी, पहले दाग देती, चलो बेलौजी पिसिया लई आवा जाए। पहले कुछ जानो सुनो तब बोला करो, तुम्हें तो उहे सूझत है। का बा दादा जीजी खे, हाँ, मुँह लटका है। मनो गैस वैस बना है, दाबी दाबी खाए वहीं रात रात के जानियो। उनके तीसरिया ऐसे होल करत है। फिर चुप रहो। है, जीजी के बंके महिया पैसा डरियाइल हिस कोनो एटीएम से, जानियो। अरे मोरी मैया, दादा रे दादा, ई तो बड़ा लोकाचार होइगा। आओ चलो चली बेलौजी पिसिया लई आवा जाए। हे, तू बहुत खतरनाक हो। मने देखत ही कहू दुख का दुख नाहीं समझती तू, वह सूझा सही बड़ी बद्दी हो। हे जीजी, अब का करबू जब हुआ नहीं रहा, चला गा, वतना जाना तोहरे अंश मना आई रहा। आ चलो चली हो ललका जीजी, आखिर लई आवा जाए, पैसवा गायब होइगा तो मिली थोड़ा ना। अरे तो इंसानियत नाम का कोनो चीज है कि नहीं है? तोहरे अंदर कुछ इंसानियत है कि नहीं? 2 मिनट बैठ के केहू दुख में बैठ नहीं सकत ही, चुपाई मार के। हाँ, बेलौजी पिसिया जैसे भागा जात है। अरे हमार तो यस जीव बेधा है कि तो कहो दादा, जिनको बप्पा कमाए धमाए चला गए, जब आज घरे होता तो बिना मारे हम नाहीं रहता, हम मारियो जाइत रहिए। हम अपने जानबूझ के नाहीं कोनो गलतियाँ करे रही तो तब वो मारे दौड़त हम। अरे हमारे जीजी इतने जानो नीक कर्मवा करे रहो कि चला गए कमाए घरा नहीं है। और का जीजी दूरे दूरे से कहाँ मारी पाई है। हम तो ऐसा मरद पा है अपना जो कोनो गलती करिए दाँत चियार के हँसी है, और जो हमसे कोनो गलती हो जाए जुरता अब वही है जैसे भूत प्रेत लपटी आई है। अरे हमारे जीजी हमारे लोग बड़े जने कुल आदतिया जानी था। शुक्र मनाओ है नाई, चला गए कमाए धमाए। वकील तो जीजी जौन कहा थी तू ना, वो जान यही है, बस अठवे भर में तोहरे लगे फोन लगाई है। मर्दवे दिना भर ऐसे ऐसे फोन वाली कुछ कुछ आवा करत है। हाँ, तो कान के फोन पे ये बोला, वही में वैसे कोड वोड डाल के यही जब रहत रहे ना कमाए धमाए गए रहे, तो कहा कि इतना रुपया खर्चा हो गया, इतना रुपया और बढ़ गया, मने जैसन घटे बढ़े तैसन बतावे हम। आ दादा ना कमाए गए हुआ था, ना उ कागज पकड़ाऊ था, उन्हीं का एकदम नोट कई के कोड नंबर बताई दिए रहे, कहे रहे कि एटीएम धरे रहो लगे। वकील तो, अरे जी, जब ना आई जानल जात है निकारे सिकारे हमरे लोग, तो हमरे लोग का एटीएम फेटीएम मर्द केतनो फुसला के तो ना धरे के चाही। अच्छा, तू बड़ी होशियार है, तू कहूँ दूसरे मेहरारू दे दियल करे धरे का? तू जाओ दियो अपने मर्द के छूट, हाँ, कि ना धरे के चाही? अरे धरे का है ना, वकील तो कहूँ दहिजरू के पूते खाते ना पकड़ावे कि हलो भैया निकाल दियो। हे ललका जीजी, देखी तो तू तब से हमें गियर में लहले हयू। नाई बोली थे तो नाई बोली थे। जब नाई कोनो जानकारी रही तो केहू देख नाई परी निकारे का। बढ़िया ही। है जी, हमार कहे का मतलब है कि कौनो मेर का होशियारी ना करे पावत, दिमगवा लगाए रहे और का। बड़ी कहियो चपेड़ में पड़बू तो जानबू। कहो जीजी। है ये अब तो ना होशियार रहो। कौनो दहिजरा पुतवन का पकड़ाई का उतना विश्वास ना करे। दियबो करियो बहिनी, तो जैसे डरियइहैं तैसे आपन कागद और आपन हेटियम अपने हाथ हम बदलाए ना पाओ। ई तो है, ये हथवे ताका करे के चाही। हे जीजी, जीव ना छोट करे, जे दहिजर पूत लइगा होइहैं ना, तेकर वही आबे निकरी। बहिनी, वही छता पहिया कपड़ा डारे रहन दादा झुराए कहिया, ऐसा भर के बैठी है तहिया उहू मन नाय कहत है। गुमेज के ऐसा धर दिहन, का करी। अब हमरे तो 10 रोज भूख नाय लागी, 10 का, जोहलिक जियब तोहलिक रुपया होसा। अरे हमारे जीजी, मेहनत का कमाई रहा तो कहे नहीं। अब कहानी का है, जौन अमीरवे हुआ था जीजी, उनके साथे कुल घटना नाय घटत, और जे बहुत फूंक फूंक चलत ही कोनो हिसाबन अपन, तेकरे साथे जरूरी कुल घटना घटी जाई। पैसा वालन के बीमारियो धीमरियो नाय पकड़त हो जीजी, और जे तनी सकिस्ते मारत ही तेकरे 72 घर में बीमारी धोए रहत है। ई तो बतिया सही कहे दखिनहिया, सही बात है बाबू। अब जेकरे तनी सकिस्त रहत है रुपया पैसा की, तेकरे घरे कुछ ना कुछ, कुछ ना कुछ लाग रहत है कि हाँ चार पैसा खर्चा हुए। अब बड़ मनइयन का रुपया वालन के देखी थे, ये हंसी है, कुछ नाय हुआ थाली। और का जीजी? चलो चली तब लई आवा जा ललका जीजी, आखिर कौन फायदा है? जाई था ना जीजी, अब वहाँ से दिमाग थोड़े देर हटाई दियो, जाई लई आई। देखो एनहु कहू कहत ही कचवाई, अब का बोला, सही बात है, जाई लई नाई। जा दादा, लई आओ। हाँ, तनिक हमरे लोग आवा जावा करब तोहरे लगे हमारे जीजी, दिमागवा बटा रही। अरे, हमें रुपयवा का उतना नाई हुआ है, हमें ज्यादा डरा मारे डारा था, जौन एक ठो झंझटिया मर्दवा मिला है हमें। हाँ, हमारे जीजी, मेहरारू जीव काटका वाले मरद कौनो मरद हुआ, राकस हुआ। चलो ये दखिनहिया लई आवा जा। का करें बड़की जीजी, अब इनके जीव का बेधी तो उठबे कराओ खमज। हाँ, ये तो है, ये है। ये दादा, कहाँ ही चाची? तनिक बोलाओ जोरे जोरे। चाची, का करत हू चाची? हाँ, बोलो का? अरे चाची, हमरे लोग आए हन कपड़वा आने, सी दिहू कि नहीं? सिए है, सिए है, रुको 1 मिनट का लाई था। लाओ दे दी इनके लोग का। देखियो ललका जीजी, कितने समय से सी दिही चाची, बड़े हाली सी दिही ना। हाँ, इतने जल्दी तो उनका पतोहिया नहीं सी के देती रही। जब आवा जाए तब भतारे लगे सुतले मिलो। अब वह माँ सहित के बना खा के सूतती रही, जब मन पर आवे तब सीए। अब 15 दिन, 20 दिन लटकाए रहे नहीं। ये मन से करत ही कुल। और का मने जिम्मेदार उमिरिया नहीं है तब ऐसे। हले लिया जाओ, कवन झोरवा केकर हुआ? ये दादा, इहो नहीं जानत ही चाची कवन झोरवा केकर रहा। अच्छा चाची, इहो नहीं जानत ही कवन झोरवा केकर रहा, तब कैसे सिउ फारियो? अरे हमार कहे के मतलब है, तहार ब्लाउजिया रहा, उनका सड़िया रहा, बकिल तो झोरवा बदल गया है, झोरवा अपन अपन चिन्ह लो लाई लो। कपड़ो तब उल्टा पलटा धरे हो वही हिसाबन। अरे तो झोरो में सीधा कैलो ना, तू अपन अपने में कैलो, अपने में कैले। अब झोरा झंडी ना हमरे हुआ रहा तो का करी? अरे अच्छा लाओ चाची, ओकर कौन बात है, झोरवा बिना नाई बगदी, अपने झोरो में अपन अपन हमरे लोग अदल बदल धइए। हले चाची लियो रुपया। और हम तो चाची वही दिना दे दिए रहन, जौने दिना सड़िया दिए रहन, हुआ सहा? हाँ, हाँ, तू अपन वही लागे निपटाए दिए रहू। हलो लिया जाओ अपन अपन झोरा। अच्छा तो चाची चली था। चलो हो ललका जीजी। हाँ आओ। देखियो, तू ऐसे खाली बाजारे लेके हमें घूमो टहरो और कुछ ऐसे आगे ना सोचो। मने देखा था, वही देखो तहार महतारी हमार धंधा चौपट के का अपन धंधा चमकाई ही। काल सब जनी आई हैं और सिलाई दे दे गई, हम झांकत रहे पल्ला कहीं। वो साड़ी फाल लगवाई दे के गई हैं और का बोला अपने ब्लाउजी का। दोनों जनी पैसा दे के गई हैं। अरे तब चलो घर छोड़ दो, घर से बाहर सिलो। ये हमें बहुत आगे है, चलो घर छोड़ दियो, काहे घर छोड़ दी? अपने माई बुढ़ौती में धंधा नाई बंद करा पावत है, अब हम चलो घर छोड़ दियो, घर से बाहर चलो सीखो, सियो। हम कुछ जानी नहीं हूँ, उनके सिलाई मशीन वशीन बंद कराओ काम। हम बाऊ ना अम्मा कुछ कह सकी था ना तुहैं कुछ कह सकी था, जैसे जैसे अपने हिसाब से कर पाओ करो। काहे नहीं तू कह सकत हो अपने अम्मा? तहार अम्मा काहे हक नाई है का? तू नहीं जाना तो तहार महतरिया कैसे ही हमरे साथे कौन मेर करत ही? हमरे झारे सिलाई मशीन लई आई, वही दिन से वो हमार दुश्मन होई गई। अरे अच्छा, मौका आवे दो तो समझाए देबा मौका। भरबोरसी के आग समझाए देबो, तू समझावे वाला होते ना तो इतना बढ़त नाई चली जाती। तोहरा ही हिंट दिहे में बढ़त चली गई, रहतुक नाई रखती। ए, अब तू इतना बोली डारत हूँ। खड़े खड़े यहाँ रोडे पर है, तुसे बहस कर बेकार है, तू बेकार का आदमी हो। अम्मा हमरे कम कांड ही नाई बे के कांड के बैठ जाल करेली, मने कवन जरूरी रहा का बुढ़ौती में स्कूल करे। दुई कौर हमार मेहरारू बनांग ना दियो न खाए तो ओकर बेजा हवाए। मेहरारू के साथे हमरे गद्दारी तो अम्मा करबे करी। अरे मोरी मैया, मने बताओ ले दादा रे बपई ढेबरुआ माई हमार ब्लाउजिया फिसिया चौपट कई दी। अब एका हम कहाँ पहिनब ओढ़ब? बुजरौ नहीं के दिल बनावत रही कि बिल बनाई दी। देखा तो भैया लोग, बहिनी लोग, जस के चुअर सेंध काटे रही सन डिजाइन बनाई दी ब्लाउजिया। पिठिया दिल बनावे चली रही। जान परत है जस के मूस चाल दिया, मान बनाई ही। का बताई हम, बुढ़िया बेकार कई दी हमार ब्लाउजिया। सोचे रहन कि बूढ़ पुरनिया हुआ कढ़ी हुई। विदेश से सीख के आ रही बूढ़ा सिलाई। तब चली यहीं दखिनहा ब्लाउज सिए। ले जाई थन के मुड़े पटक का आई। अब हम का करी दादा, ई सड़िया हम कहाँ पहिनब? 2000 का हमार साड़ी बुढ़िया चौपट कई दी। मने बताओ, जौन मुड़वा पोढ़े के सड़िया का चरमा फलवा लगा के उल्टा कई दी बुढ़िया। काव कही काव ना गई, हमार तो बड़ा घाटा होई गया। तू कहाँ जाती हो? जाई थो ढेबरुआ के माई के मुड़वा पर ये फूंके। का बा तोहरो कुछ चौपट होई गया का? हमार तो 2000 के सड़िया चौपट कई दी बुढ़िया रे, वो जब हम फलवा वाला निचवा लगावे का तो बुढ़िया मुड़वा पर लगाई दी, ओढ़ी था तो मुड़वा फलवा लागे पट्टिया चरवा सड़िया। जब बूढ़ा कबो अपना फाल लगावल पहिने हो तब तो लगा पावे। जब वो झोरवा बदले रही तब हम सक्का होई गया। चली रही लभर कट दिल बना तीर लगावे हमरे ब्लाउजी में। अरे हमार ललका जीजी ऐसन ब्लाउजिया बुढ़िया सी का पैसा हमार चौपट कर दे। जैसे जान परत है क्यों बिल हुए, दिल के जगह बिल लागत है, बिल घुसरिया वही। पिठिया काटे ही बोल कर। आओ चल, चल हम तो जात रहन फेंका उनके मुंह पर। हमरो लोग का अकिल ना ठिकाने आ कि बूढ़े पुरनियम ना बाझी। अरे हमारा ललका जीजी, हम जाने रहनी, हम यह सोचन कि चलो बुढ़िया उढ़िया और कढ़ी हुवत ही, चलो ढेर दिन से इनका वो होई, कहती विदेशवा से के आई। विदेशवा में उनका दादा बसाए रहे, विदेशवा जौन विदेशवा से के आए रही, तुहूँ हयू। लाओ, लाओ, आजो कुछ सिवावे आई हो, का लाई हो? हाँ हो बूढ़ा, हलवाइन मौरानी बा तुहसे सिवावे आई, देख तो चौपट केहू और मुँह बाए हो नहीं। मने कहो बूढ़ा, जब तोहरे नाई ढंग रहा तो काहे पलझाए हमरे लोग का तू? मने ई सड़िया फलवा नीचवा लगाया जाता कि मुड़वा फो? पहिन के मका ओढ़न तो अचरा मुड़े पर फाल। अब कहो बूढ़ा, तू दिल बनाए हो कि बिल बनाए हो घुसरे कत्ती? दिल के जगह ही बिल बनि गए। हे, अरे हमरो गलती ना है, हमार पतोहिया हमार दिमगवा है सैतिया बहुत खराब करे बा जब से सिलाई मशीन आली है, तो वही चेहरवा नाचत है जब सीथ कपड़वा के हो। तो अपने पतोहे खपड़ाई फुअरो, हाँ? दूसरे काहे फुअरे कोशिश करत हो? इनके पतोहे से हमरे लोग सियावत रहे ना, बढ़िया सी देती रही बेचारी, जैसे बताओ तैसे। का होई गे जीजी लोग, कुछ गड़बड़ाई गे का तोहरे लोग का? अरे दादा, तू गड़बड़ाए कहत हियो? हैं? गड़बड़ाए कहत हियो? मने ऐसन साड़ी फाल लगाई के ओका जब पहिनो तो मूड़िया पर हाय, अचरम लगाई दी साड़ी के। इनके नाई बहिनी जब ढंग गुन रहा हो तो काहे पलझाई हमरे लोग का? हैं? कहत रही हम विदेश से सीख के आ हई। आजा, और तोहरे लोगन के झांसा में आई गई, बाप बेचत रहा प्लास्टिक लोहा टीना, वह बनत ही अपने सोनाक्षी सिन्हा। जब बूढ़ा अपने गिरेबान में झकते नहीं ही कि हम केकर बिटिया रहन, तू धन्ना सेठे के रहू ना। कुछ हुए, हमार डाँड़ा भरा, हम कुछ नहीं जानित। कहो बूढ़ा, तू दिल के जगह तो ब्लाउज बनाए दिहू बिल, और एक बहिया काहे ब्लाउज बड़ा सीधू, एक ठो छोट हो? अये वो फैशन है। हाँ, जैसे तू फैशनदार निकरी हो, कट्टी पहिने। का होई गो, कोनो बवाल बाढ़ गया का? कैसन चिल्लगोहार होत है? ई बताओ ससुर जी, जब नाय उनके सिया फारक ढंग रहा तो काहे दूसरे कुल्लू बना के कपड़ा चौपट कर दी? हमरे लोग कुछ ना जानित, हमरे लोग के चौपट करे ही तो कह दो का डाँड़ा भाई, हमार 2000 का साड़ी चौपट की है, हमें 2000 दिए, और का बोले जौन हम कुल उनका इलाई सिलाई दिए, कुल जोड़ बटोर के हमार दिए। और हमार ब्लाउजियो अलगे से ब्लाउज का पीस खरीद के और ब्लाउज सिवाई के ओकरे साथे जो सिवाई दिए वो दिए। करे बुढ़िया, ई का त नौटंकी खड़ा कई दिए रे, जीव का अटक के हमरे सिलाई मशीन का मंगाई ली है। सारे का 10-15 हजार के सिलाई मशीन, और हम ओकर संती डाँड़ा भरब डबल बैठ जाई यह तरीके से। अरे पहले पुरान धुरान कपड़ा लत्ता लइके हम सीतू फरतीऊ, पहले ऐसे घर ही कपड़ा उपड़ा हम सीखतीऊ। देखो, जब हम कहत रहन तब नाई मानत रहो। चली ही बुढ़ौती में, अब जो कोनो नौकरी चाकरी करत होती ना, तब तक 60-62 साल में रिटायर कर दिया था। जौने समय रिटायर होकर बुढ़िया बैठे थी, उस समय चली ही सिलाई मशीन लगा के सिलाई सिखा, सिया सबका। अरे इतने नाई कहत रही हम विदेश से सीख के आए हैं, यह सी है विदेशी कि फाल लगाई लो तो मूड़े पर है, गोड़े के लगे नाई। अरे सारा सारा दिमागवा वो पतोहिया हमार खराब करे बा। अरे तू जानो तहार पतोहिया जाने कि तीसरा चौपट करबू तू। हाँ दादा, अपना सास पतोह बाजो लड़ो चाहे जौन करो। अरे तो लाओ दई जाओ ना, सही कह दिया। हाँ ललका जीजी, जो तो दिहू ना तो अब से तहार जब ओका निकाले लगी फलवा देख लियो ना, नोच के साड़ी हम छेद कई दी तो कहो का। तहार तो गनीमत है, फाल वाल घरे खोल लिहो आराम से। लेकिन डाँड़ा तो इनसे हम लेब चाहे जौन हो। हमार चौपटो भा, मने जब ये फलवा लगाई तो उतने दूर फिर हम एक दाई लगाई, एक दाई निकाला तो हमार कमजोर नहीं होई के साड़ी। हाँ तो काहे नहीं? अरे तहार ब्लाउजिया तो बगदा है खाली, उनका तो काम बन जाई। लाओ तहार ब्लाउजिया बहिया बहिया बराबर कर दिया। अच्छा, अभी बराबर करत करत अपने घर मुड़ी देबू, वैसे पहन के घूमे के पड़ी हम जैसे पहने ही। अब सासू अम्मा देख लो, ज्यादा लालच के लफड़ा में बुढ़ौती में पड़ो ना, तू जानी कि नहीं। अब हम सियत फारा सही तो हमें सियत फारे दियो। तब हे पतोहिया तही इनका ब्लाउजिया सुधार दी है। हाँ, अब तहार अकिल ठिकाने आए। बुढ़ौती महिया तू चली हू जवान बने, पतोह देखी देखा। अरे तहार उमर समय बीत गए, जब तोहरे उमर समय जौन चलत रहा तौन चलत रहा, बेन्हन के उमर समय जौन चला है ओकर ना तू करे कोशिश करो। तुम्हें सिखही के शौक है तो पहले मोबाइली ओबाइली महिया सर्च करके यूट्यूब पे देखो, कई उदाई देखो और घर का पुरान कपड़ा सपड़ा लत्ता सत्ती सिखो। अरे दादा, जौन मेरे का उल्लू बना चरखा पढ़ाई की पूछो ना, नहीं दीद भला ना हमरे लोग। पूरा सक्का वही दिन होई गया जौन दिन झोरा बदल दिए रही। हम जान गए रहन कि जे झोरा बदल दी तो गड़बड़ कर ले होई। अरे बक्का लागे कितना बोल डरबू जी, ये दे दादा बुढ़ौती में हम। ले लियो, एका जौन लभर कट्टवा सिए हुए कपड़ा पहिन डारो बुढ़ौती में तू, और हमार उहे मेरा साड़ी कलर का पीस मंगा के सियो बढ़िया। अरे दादा, फिर तू हंसिया कह दिहन भुला, केस दिमागवा नाय काम करत है। अपने पतोह सिवा दियो हम। हेलो, हमार साड़ी फाल लगवाई जौन लिहे हूँ, यही झोरम फाल खोलवा के अपने पतोह से निक कौनो चाहे चाहे ना हमार साड़ी, और फिर से फाल लगवाए, ऊपर से पैसो धई दियो, काहे से हमार साड़ी उतने दूर कमजोर हो चुका है। चल रे देख नहीं, दिमाग तो ऐसा खराब हो गया। और हे बुढ़ऊ, पैसा कौड़ी झोरम चाही जो हमरे लोग अपन आने आई। अच्छा जाओ जाओ, भर देब डाँड़ा और का करब। कबो केहू झांसम ना आवे और चाहे जौन हो। हाँ दादा, भाई जिज्जी के नुकसान भय हमरो लोग का। ई नक्षत्र ऐसे चलत है लागत है। नहीं दियो, पतोहिया ठीक कह दी। इतने आसानी से कह दियो बप्पा पतोहिया ठीक कह दी, हम ठीक करब तो हम डबल पैसा लेब इनसे। हाँ, आने के चौपट करी ही तो हम इनका इज्जतिया बचाए तो हम लिया बनाए उतना मेहनत ना। लई ले, लई ले, वो लई ले, का करी? सियो फारो तुही सम्हारो।